नमः। ओम क्लीं क्लीं चामुंडाय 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 नमः। भोलेनाथ की जय। कौन है बे? अरे बाबा, बड़ी समस्या बा हमका। कौन समस्या लेके आए हमरे लगे? बिना खटिया बैठे हम सोई नाहीं पाई। हैं, ई कौन बीमारी बे? अरे बाबा, बहुत बड़ी बीमारी बा। बहुत बड़ी बीमारी बे? ओलर नाहीं पाई बिना खटिया बैठे। और एको बीमारी बे? अरे जलेबी बहुत मिठाबो करत है। रात बे? हाँ बाबा। जलेबी त हम परसों खाए रहे, तितात रहा बे। अरे बाबा, हमका बहुत मिठात है। अच्छा, अच्छा, कौनो बात ना है। बाबा का नाम ले, ब्लू बाबा की जय। चल इधर आइए, निहोर गया। कौनो बात ना है, भाई हम मिठावत है बेटा। बाबा, बहुत बढ़िया दवाई दी है। अरे बेटा, ये अमृत है, वो अमृत, अमृत। ये ले बेटा, बाबा बुलू के नाम से पिला दे इसको कुत्ते का मूत्र। कुकुरे के मूत पिए भैया, एकदम सही हो जावा। अरे बाबा। कुछ आराम मिला? हाँ, हाँ बाबा। अब यही ले, दो ढक्कन पी ले, बाबा का नाम लेके। अरे बाबा। एकदम सारा कष्ट दूर। बाबा, आराम मिला तो बाबा। आराम मिला ना? हाँ, हाँ बाबा। बाबा बुलू की जय। बाबा बुलू की जय। चला ठीक है बेटवा, निकल जा। जाते समय रास्ता के ध्यान दे। अच्छा बाबा। बहुत कड़वी दवाई है, कतौ नारा ओरा में गिर जाबा, ओकर हमार जिम्मेदारी ना होए। हे बाबा, पैसा अपन ले। अरे हाँ। बिल्कुल, ई त परवरदिगार है। हे बाबा, चलत है बाबा। अरे बाबा। जा, बाबा बुलू की जय। बाबा बुलू की। अरे बाबा बुलू नाथ की जय हो, बाबा बुलू नाथ की जय हो। का बा रे? बाबा बुलू नाथ की जय हो। का बा तोर समस्या, का बा? बाबा जी, बहुत बड़ी समस्या बात है। का समस्या? बतबो करबे। खाना खाई लेइत है, सेब खाई ले, मौसम्मी खाई ले, स्वाद ना आवत बाबा जी। स्वाद ना आवत? आप ही बताओ, स्वाद ना आवत जी। कौनो बात ना, लेकर हमरे यूं दवाई बा। हाँ बाबा जी। ई का हुआ है बाबा जी? पीबे त खुदे जान जाबा। ई 10 नंबर के दवाई बालक पिला दे। एकरे स्वाद मालूम पड़े लागे। ई तो पेट्रोल है बाबा जी। स्वाद याद आई कि नहीं? स्वाद तो आई बाबा जी। यही कहा थे बाबा बुलू की। अरे बाबा बुलू नाथ की जय हो। ये बेटा। नाथ की जय हो। जा, समस्या कष्ट दूर हो जा। बाबा बुलू नाथ की जय हो। किसी के दे पैसा दे। बाबा बुलू नाथ की जय हो। जय हो, बाबा बुलू नाथ की जय हो। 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 का बच्चा? जय हो। का बा? बाबा, बड़ी समस्या हो। का समस्या बेटा? बाबा, खाए के बाद हमरे भूख ना लागत हो। तो बहुत बड़ी समस्या बेटा। और कैसे? एक समस्या हो बाबा जी। और कवन बा? मेहरारू बेलना बेलना बहुत मारत है। बहुत मारत, ई तो बहुत बड़ा आशीर्वाद हो बेटवा। अरे आशीर्वाद हो, मार कमर तोड़ देत हो बाबा। अरे लैला, जे ना ले बहुत पछतात बा। लात जूता खा, बहुत बड़ी आशीर्वाद है बेटा। ओसी कब मुकरा जिन। समस्या बतावा। समस्या बाबा जी वही दुइये बा। वही दुइये में ना? हाँ। कौनो बात ना, यूं यूं गायब करब हम राजू। बैठे यार, यहाँ बैठ जाते। तोहई खाए के बाद भूख ही नहीं लागे, सुनो तो नहीं बाबा। जय बाबा बुलूनाथ। एक खुराक भैया अपने हमूड़े पर छिड़क ले। ऊँटे के मूत बहुत फायदा करी बेटा। समस्या सब दूर हो जाए। एकदम दूर हो जाए। ऐसा न होए कि आप दुनिया से दूर हो जाए बेटा। और ई ले भैया, कुत्ता के मूत्र विसर्जन कैला। कुल समस्या दूर हो जाए बाबा जी। समस्या दूर हो जाए। तनिक में डांड पड़त बेटवा, थोड़ा संभार के जाए, कतौ नहर में कूदे जिन। बाबा जी, दक्षिणवा चाहे तो अरे, है। चाहबै करे यार, आवा ले जावा। No, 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 no. ए बाबा जी। जा बेटा, बाबा की। जय बाबा की। जय बाबा की।